कहो लल्ला, ए? का बा? का करते हैं? मोबाइल चलावत है। मोबाइल चलावते हैं? और का? ए, हथवा हटावा रच के। ले, अब उजरी खटा के मोबाइल की, हम तो हटा के बात नहीं छोड़ा। कहाँ आई है? सर जी के अपने आए हैं। कौन सर जी? सूरज सर जी, जेकरे की वीडियो ना बनवाई जाए थी। का करे? ए भाई, पूजा सुनता है ना। ए, नेतो पाए है, बस खाली पूजी सुने चला है। नेवता तो यार, काल देहे रहन है। काल दे रहे हैं? हाँ। तो यूट्यूब पे वीडियो बनाओ, या आवत है, जब कहा करें तब भैया वगैरह, ठीक है? नहीं यार, काल कहे रहन यार काका। कहे रहन ना? सही, सही। तब ठीक है। हमका ना कहे रहन, तब हम आई ब्लॉगिंग करे। काहे के? ब्लॉगिंग करे आई। यह है तोहार। हम ब्लॉगिंग के खुद ही भाग गया। का बोली रहू? पटा भले? एकदम मजे में बाटी। का देखत है? ई है ठंडी वाला वीडियो ना देखत रहे हम, पैरों लपेट रहे सर जी। पैरों लपेट रहे सर जी, मजा आवता देखे में। हाँ। एक बात आ नहीं रहू, बार तोहार एक नंबर का है। एकदम। बरवा स्ट्रेट कराया है, कुछ लगावा था जेल ओल? कुछ ना लगाई थी यार। काका। कुछ ना लगावते हैं? ए काका। दूसरे वाले का हो? जेल करा बता स्ट्रेट। बोला। एकदम। भैया रे, अब समझ सका था मोटू की इशारा। इधर बता यार मोटू। एकदम नहीं रहू। अच्छा, एकदम मतलब हमरे समझ में आई जो ना है, पूजा होता है, ताली बजाए का होता है। हाँ, बस, बस, एकदम सही समझे, एकदम सही। सही है। लेकिन भैया, हम जौन कहते, उ ना हो, जौन मोटू कहन, उ सही है। ये नहीं रहू है ना, बाकी ये गोधन बैठे हैं, गोधन एकदम गुस्साई गए हैं, गुस्सा नहीं आते हैं। आज एक महीने से मोबाइल में रिचार्ज खत्म हो गया है और रिचार्ज करा के पैसे नहीं आई है। उनको मोबाइल हैंग करता। तो एक मुँह ना ऊपर कह दिया। दाढ़िया साढ़िया, दाढ़िया ओढ़िया जाके बनवाए ले, हमसे 100 रुपये ले ले। ना? या है निखिल। कंप्यूटर वाले। कंप्यूटर वाले। भैया, वीडियो जितना बना था, कुल एडिट इन्हीं करत हैं। इनके पास कंप्यूटर, कंप्यूटर सब है। बकायदे म्यूजिक व्यूजिक डालत है, इनके राती सोत रहे, मस्ता काट लीना है। और दिखावत ही, जेकर मोबाइल हम पकड़े ही, वो या हियाँ ही ना आटा सानत ही। देखा? जेकर खाई को चलावत जाए। जेकर जेकर खाई को चलावत जाए भैया, काहे से कि खुद ही अपन घर दुआर छोड़ चली आई और तू से बोलावत ही। अब वो दीदी की अपने आई भाई। अरे तो अपने दीदी की आई हूँ ना। हाँ। अपने की कुछ प्रोग्राम करा तब बोलावा सबके। अरे तो भाई अब खाब तो थोड़ा उन तो बनाओ, बांट देबे ना थोड़ा बहुत। अच्छा, थोड़ा बहुत बांट देबू? हाँ। चलो ठीक। और बाटू भले? हाँ, हम भले हैं। एकदम मस्त? मस्त एकदम। चला ठीक है। चला पूड़ी उड़ी खाई वही लिया। हाँ। बाकी भैया देखा, ये खूब अच्छा अच्छा चीज होता है और दिखावत है। हमरे भौजी आई। कहो भौजी, नोट आए हम ना देब। गाइस, ये थी हमारी उमडिया वाली भौजी। और सब भैया सब कहा थे भाभी, लेकिन भाभी कहे मजा ना आवत, भौजी कहे बहुत ज्यादा मजा आवत। काहे से कि भैया देहाती भौजी हिन, जवन गेहूं सरसों सरसों पीटत काटत हिन, वो भौजी का हो। इमेजिंग प्रतापगढ़ एक मेहरारू हइन भैया, मोट टाट हइन, देखे में एकदम मस्त हइन। साथे वीडियो बनावत हइन एमसीएम प्रतापगढ़ पे, कबो कबो ब्लॉगों में आई जात हइन। कहो भौजी कुछ बोल दो हो। हेलो दोस्तों, नमस्ते। हेलो दोस्तों, कैसे हो? बाय। कब मिलोगे? हम लोग खाना बना रहे हैं, इसीलिए व्यस्त हैं दोस्तों। जाना जिसका खाना हो आ जाए। का बनवत हो? चावल बना रहे हैं। आओ भौजी बहरवा। का का बनाऊ है? यहाँ पर दाल है, वहाँ चाट रखा है। अब चाट बनाए हो? बनाना है, पूड़ी बनाने के लिए आटा सान रखा। मुंह अटक गई तो। गर्मी में रसोई मिला है, का करी? भैया, ए यहीन हेलुआई, अगर आप सबके शादी बियाह है, तेरही बरही में कौनो भी शुभ अवसर पर अगर बुलावे के होय, भौजी के बुलाई सकत है, सब चीज बुला दिन। पनीर उनीर भाई सब इतना मस्त बनाई देथिन, खाबे न करबे। खाबे न करबे। हंसतिन लेकिन एक नंबर के, बस इनकर हंसी देख के आप सब एक लाइक कर दिया जाए। बस भैया थोड़ा सा और मेहनत कर दिया, चैनल मोनेटाइज होए वाला है, तो कह लड्डू खिया। हाँ। कैसे तोहार कैमरा रुक रुक चलत हो? हमार कैमरा रुक रुक के चलता है? हाँ। का बात कह दी है ना? का जनी कहे रुक रुक चलत है। ऐसे तो नहीं होत रहा है, आज कैसे होता है? देखा चावल चूरा उतारा। चावल चूर गया, उतारत जा और आटा जल्दी जल्दी साना। इतना आटा साना दई भाई, इतना अकेल खाबे। कितना मनई की ये व्यवस्था बा लगभग? हाँ? 150 मनई के होए? हाँ? 200-250 मनई के, 150 आदमी के बात नहीं है। 150 ज्यादा यहाँ है। बस ज्यादा। गाइस, यहाँ पे 725 आदमी का व्यवस्था सूरज पटेल प्रतापगढ़िया करा चुके हैं। तो आप लोग भी आ सकते हो वीडियो पड़ने के बाद। कहे तो भैया, जब वीडियो पड़े तबे नेवता खात जाबे और लाइक करबा तबे पउबे। और का? सही है? लेकिन उतना मत खेल। कितना खेल ले? उतना मत खेल। उतना ढेर हो गया है। ना, भले ढेर हो गया, लेकिन थोड़ा कम खाना। नहीं। तबे तो मोटाबे, सब हमका पतरकी पतरकी कर। पातर रहू तबे तो लाइक he पावत हू, मोट रहबू न पउबू। का बात कह रहे हैं? और का? तब गाइस ठीक है, हम ठीक है, हिसाब ठीक है। ये हिसाब से एकदम मस्त हो। हाँ। कबे मुंडा हवा? भैया रे, मजा अगर आइ होए तो लाइक करत जाया। बाकी ये सब लौडे लफाड़ी हैं, ओलरा हैं, बाकी भीड़ भड़क्का बा, हुआँ नौके घर में बा है, घर उर बनवाए हैं, हुआँ पिलर मोट मोट, हम सब यहीं ब्लॉगिंग करी थी ताकि दूसरे जा नहीं ना पाओ।